अब भैया तू छोड़ दो, हम छोड़ दो, बहुत होइ जाए आज, बहुत कुछ होइ जाए। अब हमरो हाथ उठ जाए तब ना कहो, बता दे, छोड़ दो, बहुत होइगा तहार, अब छोड़ दियो, बहुत मार लियो तू अब। अबहीं सार तुम्हें मारेन कहाँ, अभी नाहीं मारेन तुम्हें, अभी तुम्हें और मारब। बताए दे, तू जब तक सुधरबो ना, तुम्हें ऐसे मारब, या तू घर छोड़ भाग जाओ हमार, भाग जाओ, बहुत तुझसे तंग आइ गए हम। अरे भाई तिवारी, का बात है भाई, काहे मारत है तू अपने छोटके भाई का? कवन उ जुलुम कर डारिस भाई, हैं? वका पटके मारत हो, छोड़ो वका, छोड़ो। अरे काका, तू नाई जानत हो, ई साला इतना बदतमीज है, हम का कही तुहैं, मारिस हमार नाक कटाए डारिस। ससुरार गा रहा ई साला, ससुरार गा रहा अपने, ठीक है? तो अपने ससुरार गवा, दारू पी के गवा, और पड़ोसी घर मा चला गा, कूद गा। अब बताओ, वहाँ सब लपटिया मारी नहीं है का? हैं? अब वहाँ मारा पीटा गा है, पूरा नाक कटा दिस हमार। और यका हम बार बार मना किया, ना दारू शराब ना पियो, दारू शराब ना पियो, ये से मति मार जात है, लेकिन नहीं मानता ये। बताओ, इन्हें मार डारब हम। अरे नाही बेटा झमेलू, देखो ऐसा है, ई तो तू गलत करबे किहो है। अब बताओ, ससुरार गयो रहा अपने, तू अपने ससुरार जाते हो, अब पड़ोसी से कूद आबो, अरे छेड़बो छाड़बो कोई के, तब का होई भाई, दिया तो टूटबे करी, हैं? काका, ऐसन है, हमार फैसला कराई दियो, हम यक्का पे न रखब, यक्का बांट देबे, जाए चाहे मारा जाए, चाहे मार डारा जाए, ठीक है? और चाहे छिंदरई चाहे, चाहे घटियाही करे, चाहे दारू पिए, चाहे गोह गलीज खाए, हमसे मतलब ना है। काका, हमार बंटवारा कइ दो, बात खत्म। नाही बेटा, ऐसा करो, अब से का माफी दे दो, ठीक है? दोबारा एमेर काम करई तो हमसे पूछे की जरूरत नाही है। यका भगाए दो घर से, बंटवारा करे की जरूरत ना है, कोई प्रॉपर्टी में हिस्सा ना दो यका, ठीक है? बस एक बार हमार कहा मानो, छोट भाई हो, गलती कीसी, पहली गलती है, अब अगर गलती करी तो दोबारा हमसे ना पूछायो तू, ठीक है? माफ करो अब से। ठीक है काका, तहारे कहे माफ तो किहा दीत है, लेकिन दोबारा ये गलती किहिन तो अब से हम बख्शब ना इन्हें, ध्यान राख्यो। अब बड़ा बुजुर्ग हो, आपके इज्जत करीत है हम। जाओ, कौनो बात ना है।